पिंटुआ। हाँ पंडित जी। चल पोहे में याद कर। बताओ जा पंडित जी। हाँ, twinkle twinkle little star, how are you wonder to are. Twinkle twinkle little star, चिंटुआ बप्पा सुपरस्टार। अबे नालायक, सुपरस्टार। जो पढ़ा रहे हैं वो नहीं पढ़ रहा है। सुपरस्टार फिल्म देखकर, मास्टर जी। फिल्म देखकर तुम लोग दीवाने हो गए हो फिल्म के। चल, दोबारा याद कर। बताओ जी। हम कह रहे हैं उसको हिंदी में बोलना है। बताओ जी। Twinkle twinkle little star, how are you wonder to are, इसको हिंदी में बोलो। चिंटुआ बप्पा गए बाजार। अबे नालायक। अरे ताता रे ताता। अरे चिंटुआ। जी पंडित जी। जो कल गिनती याद कराई थी, याद है? अरे हाँ, याद तो है। सुबह 8 बजे उठी थे तड़के और संझा के 3 बजे चले आए थे पढ़े। अरे वाह, चलो चलो गिनती गिनो, दो दो। 22 हुआ था पंडित जी। वह नालायक, 22 नहीं होता है। आए गुरुजी? दो दो चार होता है। दुई दुई चार हुआ था गुरुजी। हाँ, और चलो, तीन तीन। तीन और तीन 33 हुआ था पंडित जी। अबे नालायक, 33 नहीं होता है, छह होता है। अब मनो पहुँच गया ना। ठीक है पंडित जी। तुम दोनों किसी लायक नहीं हो। पिंटू। ठीक है पंडित जी, याद करी। भाई ठीक है। मुंशी जी, मुंशी जी, नौ सते। अबे नालायक, नौ सते 63 होता है, हम बाभन हैं। अच्छा, अबहिन तक हम सुनत रहन कि मेहरुआ नहीं, वो गाय भैंस गाभिन रहत नहीं कि पंडितो जी गाभिन। अबे नालायक। हट। बुगता गिरी का हमार। नालायक हो पूरा। तब का कही हम? हम ब्राह्मण हैं, पंडित जी कहा करो हमको। अच्छा। हाँ। तो पंडित जी पाँव डारी। तब पाँव डारी नहीं होता है। हाँ। पैर छूकर प्रणाम करते हैं। अच्छा, पंडित जी पाए लागी। अरे बाप रे, हमार धरो गिर गया। अपना नहीं, हाँ। हमारा। तोहार? हाँ। तोहार पाँव पकड़ी हम। चलो इसको उठाओ। कतना हमरे कलम में माटी लाग गा, देख लियो। ये तुम्हारा कलम है? ये कलम है, ये बुगता। अच्छा, ये बताओ, तुम यहाँ क्या करने आए हो? हम यहाँ पढ़े आए हैं। कौन लेके आए रे इसको? हम ना लाए ना पंडित जी। हम कोई के लाए तो आए हैं। हाँ। हाँ, हमार पप्पा हमका लाए हैं। तुमका लाइन? हाँ। अच्छा, तो ये बताओ कि क्या नाम है तुम्हारा? बुगता ले लिया अपन, ये सब कोई हम जानी थे, कौन ले ले हैं वहाँ बुगता। यहाँ पढ़ने आए हो? हाँ। नाम क्या है तुम्हारा? हमार नाव? हाँ। सब कोई कहा थे तौन बताई कि जौन घरा वाले कहा थे तौन, कि गाँव वाले कहा थे तौन? अरे कोई एक बताओ, चलो घर वाला बताओ। घर वाला नाव बप्पा सबे कहा थे हमका। अरे ना। अरे बाप रे, मान का है? तुमको हम यहाँ बप्पा कहेंगे स्कूल में? तब नौवा है तो बताई थे हम। चलो, हाँ। ये बताओ, जो सब कोई कहता है वो नाम बताओ। सब कोई हमरे गाँव भरे में? हाँ, हाँ, वही बता दो। हमरे गाँव भरे में सब कोई हमका पापा, पापा कहा थे सब कोई। अरे नालायक। बाप रे, दादा। तुम्हारे माँ बाप ने कैसा नाम रखा है? हम ये नाम नहीं लिख सकते। कोई दूसरा नाम बताओ, जो लिखा पढ़ी में होता है, वो नाम बताओ। अच्छा, वो सब कोई जो, अरे, जब हम पोलियो पिए जाते रहे, तब नाम लिखे रहे थे। हाँ, हाँ, वही बताइए। हाँ, तो पिताजी, पिताजी। अरे नालायक, कैसा आदमी है, यहाँ आ गया है दिमाग खाने हमारा। ये दादा। पिताजी कहते हैं। तो तुम मार तो काहे खाओ, आई दादा। अरे, चलो, मजबूरी में कोई सा नाम लिख लेते हैं। रोज आओगे पढ़ने? हाँ, हम रोज अइबे, रोज, हाँ, रोज। ओए पिंटुआ, हाँ, पंडित जी। रजिस्टर और पेन दे हमार। लो पंडित जी, रजिस्टर। चलो, पिताजी लिख लेते हैं। रोज आना स्कूल में। हाँ, हम रोज अइबे, हाँ, महीना का तीसों दिन। और पिता का नाम? अरे, तुम्हारे बप्पा का नाम बताओ यार। हमरे बप्पा का नाम? हाँ। दादाजी। दादाजी। अरे, और दादाजी का क्या नाम है? और हम वंशावली लिहा बैठा ना। अरे यार, खानदान ही पागल है तुम्हारा लगता है। चलो खड़े हो। तो इतना सामान लिहन खड़ा कर दो। अरे नालायक। खड़ा हो, खड़ा हो, हर वक्त। हम इन्हें डाल दो तो आई की दिन भर मरी है, हम। अरे, ले पकड़। हाँ, टेबल पर रख दे। चलो खड़े हो, खड़े हो। अरे नहीं, दे सके तो कि खड़ा कर दिए। अबे नालायक। अरे बाप रे। अरे। चल। अब हम कौन मेर खड़ा होई? चलो, जल्दी खड़े हो, जल्दी। याद करते रहो। चलो, इधर बैठो। ये हम पंडित जी, ये हमार बुगतवा पकड़ लियो तो बैठी हम। अरे नालायक, चल वहां धर के बैठ, चल रख वहां पर, चल बैठ। याद कर, याद कर। हाँ पंडित जी, याद कर। चल। अरे दादी रे दादी। अरे, चल, ढंग से बैठ, ढंग से। अरे, अरे नालायको, क्या हुआ? कोई ठीक से बैठे नहीं देखत। पंडित जी, बहुत गंधात है, हटाओ इनके। देख लियो, हम काने गंधात, हम रोजे संट चिरकित है, हाँ। अरे ना, चिरकना नहीं, छिड़कना होता है। संट छिड़का जात है? हाँ। तो हम जाना कि चिरका जात है। चल इधर बैठ। उधर? हाँ, इधर बैठ। तो बुगता देखे हो, ये हम जाने थे कि हम कोई को विश्वास करे नहीं है। अरे, ई कलम या ई? ई कलम और ई बुगता। कि पंडित जी का मसाला कूट के खवावे आयो है। चल नालायक, चल इधर। यही कहा थे कि जान तो कुछ नहीं है, और देखो का बतावत है ये। हाँ, हाँ, तू बहुत जानता है, चल इधर बैठ, चल, चल। उनको बस्ता नहीं है अपन हम। हाँ, चलो। 2 और 2 22, 3 और 3 हाँ, 36, फिर तू आया, 4 और 4 44, 5 और 5 55। चलो, याद करो, याद करो। पंडित जी, हमें याद है। पंडित जी, हमको 2 याद है। 2 22, 3 3 30, अब 4 और 4 44, 5 और 5 55। अबे, ये क्या कर रहा है नालायक? छुइया घोरी थे हम। क्या? छुइया। अरे नालायक, छुइया नहीं होता है। हट। हम अतना नहीं जानत रहे, नहीं ना आई पढ़े आए। तुम्हारे पास कॉपी कलम नहीं है कुछ? ये क्या लेके आए हो तुम यहाँ? ई बुतका है। इसमें क्या करोगे तुम? यहाँ छुइया घोरबे। हाँ। और ओके बाद में ई कलम, हाँ। ये कलम से नहीं लिखबे, ऐसे हम तख्ती नहीं है। हाँ। हाँ। निकालो, निकालो। चलो, तख्ती निकाल। 2 और 2 22। ए, पिंटुआ, पढ़ते रहो। 3 33, 4 और 4 44, 5 और 5 55। इतनी बड़ी तख्ती पटरा निकाल के लाए हो तुम घर से क्या? यहाँ तख्ती हो, यहीं पर लिखा जाता है। है ना? अब दादा, हम ना जानी तो ना ऐसा है। अब आज के बाद हम पढ़े आइब ना। ऐसा कर, बटन बंद कर, बोसर का, नालायकों की तरह घूम रहे फटीचर। चल बटन बंद कर। बटन बंद क्या नहीं थे? हाँ, हमार पप्पा कहीं ना कि हुआ। पंडित जी मार का मारे हैं आज, पहले कहीं कहा है वहाँ में। बटन बंद नहीं है। बटन कैसे बंद किया जाता है? फिर बंद कर। आज हम लोग बच्चा लोग। फटीचरों की पहचान है तुम्हारी ये। ढंग से बंद कर बटन। ये ठीक से नहीं बंद रहा। ढंग से एक एक बटन एक एक होल में डालो, आराम आराम। अरे, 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 हाँ, चूतिया नहीं के, यहाँ से, यहाँ से। ई का इमहन? हाँ। ये मेरे का है? हाँ। दोस्तों, अगर वीडियो पसंद आई हो तो वीडियो को शेयर कर दीजिए और हमारे चैनल को सब्सक्राइब कर लीजिए। देखते रहिए, इस वीडियो का दूसरा भाग आप लोगों के बीच में ज़रूर लेकर के आएंगे।